बोला बूढ़ा। इहे कहत रहे हैं। कहा? बड़के बेटवा के बियाह शादी कइ देहे हैं। कर देहे। तो छोटका कइ देता तो नीक रहत है। का भाई, कौनो ज्यादा दिक्कत परेशानी हो का? दिक्कत परेशानी है बा। बोला। कि दिन भर उ जौन है अपने भौजइया के लगा दिना भर घुसा रहत है। बिहान, बिहान कौनो बात होइ जाए ना तो बहुत तकलीफ होई हमरे। गाँव में पूरा थूक के ओरवा देई हम लोग। थूक ना है। और जानते हैं, हम ज्यादा दिन के मेहमान ही है। ई कैसे कहा था? जानते हैं, हम ज्यादा दिन के मेहमान ही है। ई कैसे कहा था बूढ़ा? अब हमार चले ओगना है। अरे बाप रे बाप। तू हमारी अगर बियाह कर देता तो बहुत निक करता। चलो, जब तू कहता है तो ना देख लेते हैं, रिश्ता बढ़िया मिल जाए तो कहीं खटाई दे। ठीक चला, ठीक बा। कहाँ गए दाई, देखात ना हो? अरे जैसे चुए महुआ राजा, ना, ना, नहीं, गलत गाई। अरे जैसे चुए महुआ बाबू, वैसे चुए तोहर जवानी। अरे जवानी चुए। का बाबू? आवत ही, आवत ही। उहो पता न कहाँ बाटे, सुनबो नाई करत जौन है। ओकर पता ही ना कहाँ घूमत है आजकल। हाँ। का भैया? कहाँ घूमत है भैया आजकल? घूमत ना रहे, बस गाना गावत रहे, बड़ा मंजर। गाना गइबा दिन भर? कुछ काम उम करा करा बचवा। का करी? हमने परेशान मत करा करा। बुढ़ौती के शरीर हो। ये परेशान हो देखात है तो हमसे। काहे? ए बाबू। बोला। तो बोलाई ले है ना, एक काम याद आई। का याद आई? खीरा धुरान जात हो। के? भरे को। पैसा दा, खीरा भर दे। रोज रोज पैसवा लेबा? का रोज रोज हम पनिया पी जाई ता, खीरा उधर का पैसा हम ले। चलो ठीक, जा भर ना। चूतिया वाली बात जिनका का पैसा दे बस। अरे बिना पैसे न भरा पाई। थोड़ा जी मूत के भरब का, जिससे चलो ठीक है, मसले ले न दे। तो का करी, कैसे भरी? जब परेशान करत है तो चला ठीक, हम तोरे दे, ले ला 100 रुपया। माइक लगे बा, ए माइक, पैसा देता है। कितना? बा, 100 रुपया दे, भर दे। रोज रोज ने पैसा दे चाहत है, दे ना बूढ़ा होए तो रखे हो कुछ? खुलवा तो ना हवे। कितना हो? ओ का? तोरे सूझत ना हो, नईकी नोटिया 200 वाली। 200 नोट हो। 200 का हवे। चश्मो लगाए तबो ना सूझत, का करी? बाकी 100 रुपया लिए हमें दे दी। दे दे। चश्मा चिराई हगे दे, का सुझाए दा? 100 रुपया लिए दे ना वा। हाँ। फाड़ दे दी। ज्यादा नक्शा मत मारा। जा, अरे मैं तब का करी, पैसा के जाती हम 100 रुपया लेके दे दे बस। तो हमें 100 रुपया लिए दे दिया मने की नहीं। पता नहीं दे कि नहीं दे, कहाँ है? पता न का बरबरात है मना में। बहुत बरबरा भाई कह रहा था। तो कुछ दिमाग लगाए हो का हमरे ख्याल से? पता नहीं, वो हम समझ ना पावत है कि जब मेहरारू गुलाम त ना हो का? हाँ। हाँ? देखा का करत है, समझ ना आवत। एक तो हमरे चश्मा उश्मा हम फरियाबो करत है, कैदा काहे तो हम बनवावत है, चला के हम बनवाए दे, तू टेंशन मत ले। चला ठीक है। देखा, का बाबू, का बेटा तू कहाँ रहे? अरे खेत भर रहे। हाँ? किसान कहाँ गए भैया? हो सकला का खेत भरी थे, भरे है, पैसा ओ, हमारे से जो ना पैसा 100 रुपया मांगत रहा, दिए, जो ना 200 को नोट रहा, दिए। अरे, 100 रुपया देवे के हम पता नहीं दे कि ना दे सरवा। अरे बाप रे बाप। पूरा खेत हम भर के आवत है। हाँ? राजू का, उ जितना पैसा दिया है ना, लइया ये कुल दई ना आवत बाटन। आस्की में? भौजी के पता का का लिया, लिया कुल दे दे राजू। अरे, ऐसन बात हो भैया। हमारे तो झिल्ली में ले आई है, तो बैगी में ले आई है। बर्बाद कर दिए राजू। ई मेहर बसा है का? तो एके कुछ करबू? अब का बताई, तो वही कह रहा, तो चुन के लिया रहना पतो। बाप रे। हमरो का देख लेता है। का करी? या। एक जना करे हो, पछतात हम इनहू के करे के पछतात। करा, हमें का करे? नहीं कहे। का सोचत हऊ? कह देना, वो उनकर देखाते बा, एनहू बाकी चला, एनहू कह दे। हाँ, जा। चला, चला, जा, जा। ओह, बड़ी बाजार महंगी होई है। ए चमेली, आ जल्दी। का हो? अब देखा तो तोरे में पर्स लइका है। अरे सही में, हमरे और का? और का? बड़ा सामान दिखा दे बैग में, का हो गई हो? का हो भैया? ये का लिया है? चुराओ, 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 चुराओ। ए राजू, एकदम गुलामा रहिए का? कबो पर्स लिया के देते हैं, कबो कुछ लिया खियावत है। अरे जा। का तोहरे तकलीफ होत बा? अरे भैया, ते जो आपन देखते है, तो बियाह भा ना बा। दूसरे के आया है। अरे माई बाबू से पैसा मांग मांग तो लिया देत हैं। और कैसे मांगी? माई बाबू बिया के लाए हैं तो कैसे मांगी है? हाँ। बड़ा है। मैं तो ये तोहका देंगे ले जाके। एकदम रहिए गुलाम, मेरी गुलाम है राजू, राजू। घबरा जिन, नाऊ भाई के बार काज में नगवा यार। हाँ। चल ना। सस्ता दे हमें। वैसे, का दीदी? खाबू खाना ना, ऐसे बैठी रहबू बस? हमार का बताई, खाना ना खाए के मन कहत हौ। काहे के? राइस खाए के मन कहत बाटे। अरे राम रे, राइस। वैसे तू राइस खाऊ बहिनी? राइस खाए के मन कहत बा, का करी? का जानी कहाँ गा बाटेन, एक जने लौकत ना है। लाइक देत हन? लाइक का देत हन, कही था तो लिएबे करिहें। चला। कहत हन राती में लेके आइब, दिन में ना आए। दिन में ना, अरे राम रे, राती में लाइक आवत हन? अरे बहुत चालाक है इन्होंने। जा दीदी, तू खाए ले, हमार खाए के मन ना कहत हउए, पता न काहे। चलो थोड़े खाए ले ना। नाहीं, तनखो ना खाए के मन कहत बा। अरे हेप्पर बैठा, माटी लगे सड़िया में। रहाई देता ना दीदी, या बैठी, उनके ना लागत, हमरे में लग जाई। इतना मानत है अपने मेहरारू तू? और का? का भैया माने जानत है तो है? अरे रहा, जो तोहन करत है, निक करत है। आन के तो बहुत कहत रहे हैं। कि ये हम कह रहे हैं। हाँ, कहिए कह रहे हैं। चलो ठीक बानी, तब आके रखू। हाँ, ठीक बा। ए पर बैठा तो माटी लगी है बंदे का। खाना खाते खा ला, खात ना है। जा बे, खाइए ना। खा लेंगे। हाँ, तू जा। तू का परेशान हो? जा, तू का है? तू बैठ गया था ना। ना। सुनत है? हाँ? ए दुल्हन। ए, ले, का दीदी? सुना, खाना ना खा तो कौनो बात ना बा, बस उतना मार ना जाए के और उनका कपड़ा बताए, जा कचार ना हो। ठीक बा। हम जैसे काम करे कुछ और। ठीक हउए। हाँ। देखत है तहार भाभी इतना हुकुम बजावत हईन, हम बर्तन वर्तन ना माजब। और तू कब से घूमत बाटा, के माजी? जा माजी ना आवा, हम माजब ओजब ना बर्तन उर्तन। हमार हाथ देखत है, नाखून खियाई जाई मार। तब का तू इतना टेंशन लेत हो? अलता लगाए बाटी, छूट जाई। हम जात ही माज देब ना। हाँ, जा माज ना आवा तू। ते देखत रहो, नजर के धरू, भौजैया भैया आए ना पावे। अब भौजी के समनवा अपने ई कुल सेवा सत्कार मत करा करा, देखिए का कहिहैं। बेइज्जती करावत हो तू, तो कुछ देखबे ना करता आगे पीछे। जा सब माजी ना आवा, जाते ही तनी आराम करे। जा आराम कर, नहीं माज देब, जा। ठीक है। चली पहले बर्तन माज देई, तब जाके साड़ी धोए ओकर। ये जानत हइयो ना इसका पुब्बा। का हो, का करत है तू? कुछ ना। आन के तो भल कहत रही, तू का करत है? मेरी ना करवा सकत है? भाई, एकदम मेरी गुलाम आई। लाज ना लागत है को? ओके, नहीं, मैं के लाखों पाले छूट जाई। लाखों पाले छूट जाई। करत रहा मामा, ई गुलामी बचावा। बड़ा आया है। अंग्रेजी बतियाबू तू हमसे? देखा, हमरे ज्यादा काटन की, ई का करत है, ई का करत है? अपना भाई में यार गुलाम जाति बलाक लाई बन के दिखाई। देखा तोहर भाई का करत बाटे। जाति बलाक लेके आई तब इनके समझ में आई। कितना धोआई बर्तन, थो थार एक कप बहुत बा। अरे मोरी माई। अच्छा, मजा आई हो बर्तन में? हाँ, बर्तन में मजा आई है। है ये कपड़ा ढीला बाटा ना, है ये तनी कपड़ो कचार दिया फटाक दिना से। ये को कचार है? हाँ, कचार दा फटाक से। जा, हम कचार देते, जा। कचरवाई दी का? नाही, तू रहा, हम कचार लेम ना, तोरे नहे की छुट्टी है। हाँ, कचार ना हो, तब जा। जाते हैं हम। हाँ, जा, जा, जा। बढ़िया, जाना लागा जा। कहे हो? का? तू ये का करते हैं? का बा, बताओ कुछ। तनकी चला अपने भैया के लीला देख ला। कौन रामलीला? रामलीला ना है ये धरू। हाँ। लीला, तोहे तो कहत रहन बहुत ना। अच्छा देखा अपना का करत हन। का? चल, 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 चल। चलो देखा, आन के बहुत कहत रहन है के। का करत हन देख लइहे। का हो जाओ? का? का करी? का हम ना कहत रहे, कैसे कपड़ा धोत है? तब का करी? हम मैं बड़ा कहत रहे कि मेहरी गुलाम भरा है, ई का हो? हाँ, देख ला। अरे। भुलाइए, कहत रहे भुलाइए। हम धोवत है, अपने के धोवत है ना। हाँ, हमें खाली सामान देत रहन लाए के। हमें सामान खाली लगा है, आवत है, दिखावे। बियाह के बाद ये होबे करत। है ना? तू जा, हाँ, तो तुमसे ज्यादा गुलामी बजावत हैं। जा। मतलब राजा भांग बगान जा, लेकिन करे ना। ये अब्बा बोल बात, बहुत हल्का करवा दे। का हमार उखाड़ी ले जा, जा, करा दे, जा, चला करा दे इनका। हम जो मन के तुम करे दे, जा। जा, जा। जा। खा, देखा, मेहरारू बोलते अलगौजी के नाम ले लेहन। जाना, और हमरे जाए तो का बोली बोलत रहा? बोली बोलत रहन है के? ना जान, बियाह के बाद ये हाँ, ये हाल होता है। जाए दा, बहुत आए हैं। निकरा राजा साहब, देखा यार। जाए दा बा। जी, हम ना देखला। तो भाग जाते घर में।